ओ लू लू लू। ना रोवा भैया, ना रोवा, ना रोवा, ना रोवा, ना रोवा। मोरे घरे जनमे ललनवा हो बधैया, भला बजई हो बधैया, भला बजई हो। हो मोरी सासू, नई नई पियरी चढ़उबई हो नाती का दिया खैयाई हो, नाती का दिया खैयाई हो। अरे बनवारी काका, बनवारी काका हो। अरे काका, कहाँ से लौटा है आज बड़े सबेरे सबेरे? सारे नहीं के देखत ना है, सेंटरिंग कई के आवत है। अरे बनवारी काका, सेंटरिंग ना है, लेटरिंग, लेटरिंग। हाँ, हाँ, उहै। अरे ए काका, यह लड़िका पैदा भा बा हमरे। अच्छा। हाँ, तो परसों एकर बरही हुआ, नेवता दिया था, तनी चला आया। अच्छा, अच्छा, ठीक बा। हाँ, नेवता खाए जरूर आया काका, भुलाया ना। ठीक बा, माने आउब काहे ना, जरूर आउब। अच्छा ए काका, एक ठो बात पूछी? तोहरे बड़के लड़िकवा के शादी भये 4 साल होइगा, मने तीन चार लड़िका तो होइन गा होइहैं। मुला एको लड़िका के बरही बलाया नाय हमका, ना एक ठी लड्डुइये खवाया। ना लड्डुइया खवाए होते, एक ठो रसगुल्लवा खवाए देहे होते। अकेला अकेला अंदर अंदर बर्थडे मनाए के खाए लिहा काका। अरे चला बेटवा, कौनो बात ही नाहीं ना, तोहरे हियाँ खाए लियब। तुहैं सारे काउ पता, 4 साल ही होइगा बियाह भए, वही हमरे पतोहू के लड़िका ही नाहीं भवा, का जानी कवन किया का बर्थडे मनाई लियबै। बकलुअल सारे नाही त, एक से एक बकलुअल मिल जात है सारे। 4 साल में चार ही लड़िका होइहैं, का जानी कहाँ से। अरे बच्ची, भागा ना करा, तेल वेल काजर वाजर लगवाए लिया करा। ए बिट्टी, तोहार दादा केतना किस्मत वाला है, एक एक जने त पोता पोती बिना तरस जात है। बजारे लई जा करे, बजारे चली जा करा साथे, पानी मांगा करे, एक लोटा पानी दे दिया करा दन्न से, कपड़ा वपड़ा पहिराई दिया थी दादा साथे चली जाओ। केतना जने त का जानी कहाँ कहाँ कौने मंदिरे दर्शन मानता का आवत है, तवन उनके होता ही नाय है नाती पोता। ईंटा पाथर कुल पूजी दावत है कि कैसे होई जाए, तबो नाय हुआत है। तोहार दादी दादा केतना नीक है, केतना नीक करम केहे है कि पोता पोती पाए गए हैं, एक एक जने तरसत है। का बा बुढ़ऊ लौटी पड़े? इतना जोर जाड़ हुआत बा, का करे हुआ पाली मा जात है? अच्छा चला बैठा, जा हाथ वाथ मुँह धोए के आवा, तनी चाय वाय लेके आई दी पिया। धरे रहे अपन चाय वाय बूढ़ा, हमें नाहीं चाही तोहार चाय वाय, उखाड़ पड़े तोहार चाय। अरे का होइगा बुढ़ऊ, काहे इतना तनकत है? सरवा सबेरे सबेरे हमार मूड खराब होइगा। पूरा गांव जवार तीन चिम लेटरिंग करे जा तबउ ताना मारत बा। के लुलुआ खेलावत लइके आवत बा, के पुलुलुआ खेलावत बा। जवन जवन मेर का ताना मारत है कुल गांव भय कि हमही जानत है। बूढ़ा अब हमसे बर्दाश्त नाय होत बा, एका बताई दियत है। कुल तोहरे कदरथना हुआ बूढ़ा। अरे बतिया का भा, कुछ बताउबा? जानत ही नाय हउ का बूढ़ा, 4 साल से त लाइके बधाई देहे हयू। तब तो अपना गई रही देखे। अरे बड़ी नीक पतोह बा, बड़ी नीक दुलहिन लाही, बड़ी सुंदर बा, बड़ी करतबी बा। अरे निमाहुर गाड़ू, पतोह त बढ़िया हइये बा, अब कौन कमी आइ गए? अरे मटकाऊ, पूरा गांव टोला मोहल्ला सब लड़िका खेलावत बा, नाती पोता खेलावत बा। हमरे नसीब में हइये नाई ना, दुनिया ताना मारत बा हमका, हम सबके ताना सुनी। वो अबही राही मा से आवत रहन लेटरिंग कइके, तो होई नटुई ताना मारती रही। चुपी मारा, जे जवन कहत हुए कहै दिया। अबही बुढ़ाई नाई गए हमार बेटवा पतोह। अबही 4 साल आवत जात भा, 1-2 साल और देख लिया, का मारक तान है। हाँ बूढ़ा, 2 साल में तो हमही निपुरी जाब, 2 साल में देख ली, 2 साल बाद खेलाउब हुआँ जाए के जमथरा मा। नाही नाही बुढ़ऊ, इतना ज्यादा उधरिया ना, जाना कि नाई? अबही 1-2 साल देखा, ना होए तो फिर कौनो जुगाड़ होए। जा मुँह धोवा, तिनची चाय साय दी, पी लिया, दिमाग ठंडा हुए। का चाय साय पी ली? पारा हमार एकदम गरम बाई है, जान लिया, और कुछ ना। अरे ना गुस्सा हो बड़काऊ, काहे इतना रिसियात हा? होबई करे पतोहिया के लड़िका, काहे ना होए? जा चाय वाय पिया, तिनची दिमाग ठंडा करा। बतावा, गांव दियस टोला पड़ोस का मेहरारू हमें ताना मारे। ये मेहरारून का ताना नाय हमसे सुनी जात मटकाऊ। कवन कहती रही का भतार काटी, कवन रही? अबहीं आवत रहन राही मा, त गजोधरा बहू काव कहती बिया, अब तहार दादा बड़ा नीक हैं, अपने दादा कहाँ माना करा, यही करा करा, होई करा करा, यही माना करा, होई माना करा, ई कौनो बात ही हुआ था? सरवा हगम मूतम भारू भवा बा, हगयू मूतम ताना मारत यहाँ ये मेहरारू। अरे तो का करे, मेहरारून का बात सुना था काने उठवरे, मेहरारून का कहा ना माना करा, मेहरारून का बात सुनबे ना करा करा। अच्छा चला तुमका चाय वाय दी, तिनची पिया, मूड ठंडा है, नहीं ऐसे पक पकावा कर। आवा, खड़ा ना रहा। अरे जा बड़काऊ जा, ई तो देश हुए, गाँव देश के मेहरारू बस यह कुल करबे करत ही। अपना के नाई देखतिन, दूसरे के देख देख ज्यादा परेशान हुआ थी मेहरारू। हम मुँह धोए के यहीं आवत है मोटका, जा चाय लइके आवा। अरे बूढ़ा, लइके अउबू कि आज तहार चहियो ना बनी होए? अरे मोरी माई, बुढ़वा आज पगलाई गवा बा। लावत हई। का बूढ़ा, सोई गई रहू का? अरे सोई नाई गई रहन, छान के लौतिन तो हई, मारे एक तान है। हना लिया पिया। हाँ, वैसे सबका बात सुनत सुनत अघाई गए है, लावा तहार चहियो पी के अघाई जाई। कहाँ गा झिनकुआ? अरे मोरी माई रे, जरता गिलसवा चापी लिहन। अरे मोटकऊ, तिनची सेराई देहे होतू, जरता लायक पकड़ाई दिहिउ। अरे बुढ़ऊ, का इतना हबहबान हा, तिनची धीरे धीरे पिया, सेरुआ सेरुआ। अच्छा बूढ़ा, ई बतावा, कहाँ गा झिनकुआ? गबा धनिया निरावे, वही खेतवा में होए। अच्छा ठीक बा, जात हई तिनची समझी काव करत बा सार, काव नाय करत बा, ऐसे हमें ताना सुनवाए गाँव देस मा। अच्छा ठीक बा, जा वही धनिया खेतवा में बा, जा समझ आवा। ये गौवा के मनइवा मारे हैं गर्दा बाध ना दे। काव कही बहिनी, 4 साल त हुए आवे वाला बाटे, फुरे हमरे पतोहिया का को गेदहरा नाय हुआ है। चली देखी पतोहिया से बात करी। ए अम्मा, काव बनाई? दाल की सब्जी? आई गयू? दाल सब्जी तू बाद में बनाई, पहले हमरे बाती के जवाब दिया। का बूढ़ा, पूछा? का रे दुल्हनिया, ई बताओ, 4 साल तहिका आवत जात होइगा, का रे तन्हने काव करत हया? एक ठो पोती पोता ना अबहीं ले हमरे सबका दे पाया। बुढ़वा हमरे ऊपर भड़कत बा, कहत बा, कवन पतोह लइके आए हयू, 4 साल होइगा अबहीं एको गेदहरा नाय भए। हे बूढ़ा, हमार मुँह ना खोलवावा, एका बताई देत हई। जब देखा तब तू हमहिन का बोलत ही रहत हू, अपने बेटवा के नाय कबहु कुछ कहत हू। अरे तोहरे में गड़बड़ी होए त का अपने बेटवा से जाए के पूछी? हमरे में नाय कौनो गड़बड़ी बा बूढ़ा, जाए के अपने बेटवा से नाय पूछतू? जा पूछा, जा काहे नाय हुआ है। तुअर माई दादा तहिका चारी वारी खटावत रहे, मेहनत मजूरी करावत रहे, तुअरे में कमी बाय, हम जानत हई, हमरे बेटवा में कौनो कमी बाय नाय। हे बूढ़ा, देखा ढेर ना बोलू, बताई दियत हई। हमरे में कौनो गड़बड़ी बाय नाय, हम बताई दियत हई। अपने बेटवा के जा चेक करावा, हमरे में कौनो गड़बड़ी बाय। जाए के वनही जौन कहे खोए तौन कहा सुना, हमार खपड़ी ना खा बूढ़ा। अरे बाप रे बाप, वाह भाई वाह। अबहीं हमही दिमाग खात हई, 4 साल होई गया आवत जात, अबहीं कुछु न कुछु। हमहू बुढ़िया बुढ़वा नाती पोता बिना अहकत हई। देश दुनिया ऊपर से ताना मारत बिया। ये आई है दनकतिया है, तनक तनक भागतिया है। बतावा, 10 बजे वाली बा, एक ठो मेहरारू हमारी बा, यह ना कहिस कि लावा जाई चाहिन पानी दे आई अपने मनसेधुआ का। ना सोचती कि हमरे मनसेधुआ का कौन जिंदगी बा, ना ही खाली वही मेकअप के पीछे परेशान रही हैं। मेकअप कइ लिए दिन भर बैठी रहे वही घर में, जन लिया बस बहुत बा। का रे झिनकुआ, हियाँ काव करत है सारे? अरे दादा, काहे यार हरदम दनका रहत है तू? दनकी ना और का करी ससुर? 4.5 साल होइ गए ताना सुनत सुनत, हम केतना ताना सुनी, ताना सुन के एकदम पाक जात है। अरे का होइगा दादा, कवन ताना सुनत है, एकदम भौखी आइगा है। अरे सारे टोला पड़ोस सारे हमें ताना मारत हैं और अपन अपन लुलुआ पुलुलुआ खेलाए खेलाए हमका देखावत हैं सब, हम ऐसे सबके ताना सुनी हैं? ससुर गाँव निकरा मुहाल होइ गवा बा, जौनी वारी निकरा वही वारी ताना सुने के मिलत है। आपन आपन गेदहरा दुलुरुआए दुलुरुआए सब ताना मारती हैं, मजा लियती हैं मेहरारू। सारे यह ताना सुने के ताई तुअर बियाह करायन है हम, आय? सारे समझत है हमार बतिया कि ना, अभी खाली गुटुर गुटुर सुनते है। अरे नाई बाबू, समझ गए, समझ गए तहार बतिया हम। ए बाबू, एक बात आपसे हम यह कहत है, खाली 1 साल का मौका हमें और दिया, बस 1 साल का मौका दिया, ओकरे बाद जौन तू कहत है सब हम कह दिया। अच्छा ठीक बा, सुनि लिया, 1 साल का मौका तुहें दिया था बेटवा, मुला अगर 1 साल के अंदर, 1 साल के अंदर ना तू कुछ किहा, तो फिर समझ लिया, फिर हम ही का कुछ करे के पड़ी। 1 साल के अंदर में हमका लुलुआ मिल जाए के चाही। सुनत है ना? हाँ बाबू, सुन लिहन, एकदम समझ लिहन। हाँ ठीक बा बाबू, जौन तू कहत है उ सब करबे हम, लेकिन चिल्ला ना करा। हाँ, अन्ना से जौन चिल्लाए लागत है। का करी सारे, देश दुनिया ताना मारत ही, हमार दिमाग कैसे खराब बा, आ तू कहत है चिल्ला ना। अच्छा ठीक बा बाबू, शांत रखा, धीरज धरा, 1 साल का मौका दिया हमका, देखा कुछ ना कुछ तो करबे करब। अच्छा ठीक बा, ठीक बा सारे, चल। सरवा मूड आज खराब होइगा। बाबू हमार जवन बात कहि दिहिन कि एकदम हमरे सोचे ना चुकत बा। इतना हमार दिमाग खराब बा ना कि हम का बताई। का हो, काहे इतना चिल्लात है? चिल्लात ना है, बस हम तोहरे ऊपर हमरे बहुत तेज आज गुस्सा लाग। कैसन हमरे ऊपर गुस्सा लागी बा? ई बतावा, दादा कहत रहिन कि 4 साल होइगा, ससुर एक ठू लल्ला ना देहा हमका, हम कौन जवाब दी बतावा? तो का हमसे पूछत हा? का हमरे में कमी बा? और का तोहरे में कमी है ये बा? नहीं थोड़ी ना का होता है। हे लखा, ज्यादा हमका ऐंठा ना, बताए दिया था। हमरे में कमी वमी नहीं ना, जाके तू ही अपन चेक करावा, तोहरे में कौनो कमी होए। अच्छा ठीक बा, चल फिर चेक कराई ली, देखित केकरे में कमी निखरत है। हाँ, हाँ, चेक करा लिया। अगर तोहरे में कमी निकरे ना, तो फिर उखाड़ लेब तोहार बार, एका जान लिहा। अच्छा जा, जौन करे के होए करा, बहुत तोहरे बतकही आवत है। मेहरारू त हमार बहुत उल्टा बोल के चली गई भाई। अब चाहे जौन होए, पहिले हम एसे बिना बताए आपन जांच कराइ ली, तब ही लागे देखी का होत है। चली पहिले डॉक्टर से जांच कराइ आई आपन, तब कुछ रास्ता निकरे। चलत है यार जांच कराउब कि लड़िका हमरे होइहैं कि ना होइहैं। अब मेहरारू के तिनचो भनक ना लागे दियो, ना ई तो हमरे ऊपर सवार होइ जाए। चली देखी का नतीजा निकरत बा। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, ई डॉक्टरवा सार जौन खबर बताइ दिहिस हमका, हमार तो बहुत ब्लड प्रेशर हाई होइ जात बा। कैसे ई बतिया हम बताई अपने घर वालन का? हाय राम हो, अब का होई? अरे कहाँ रहा झिनकू बेटवा, कब से तुमका हेरत हई? अरे बाबू, केउ बाय त नाही है? नाही है त केउ नाही ना, हमही हई। अरे का भा रे झिनकुआ, का भा? अरे दादा, का बताई? अरे काहे रोवत है रे झिनकुआ? का हम मरि गएन? बताओ काहे तो इतना परेशान है? का बात बा? बताई दादा, गा रहेन चेक करावे। तो का भाई चेक करावे गा रहे तब? का बताइन डॉक्टर? अरे दादा, डॉक्टर कहिन तू ऊपर से नीचे एकदम गायब हया। अरे बाप, अरे बाप, अरे दादा रे, का रे डॉक्टरवा सार फेस टू फेस बताए दिहिस कुल का? हाँ दादा, हाँ। डॉक्टर साहब कहिन कि अब तू जिंदगी में बाप ना बन पउबा कब्बो। हाय, अरे दादा रे दादा। ए बाबू, हमरे अब कुछ समझ में ना आवत बा, अब का होए? अरे बेटवा, अब तो हमरे कुछ ना समझ में आवत बा, कैसे काव करा जाए? ए बाबू, अब जवन उपाय लगावे के होए तू ही लगावा, अब हमरे बस के कौनो बात ही बाय ना है। कवन उपाय लगाई बेटवा, कुछ तो हमरे ना समझ में आवत बा। ए दादा, हमार मन कहत बा छोड़ दी ओका। बक सारे, छोड़ देइहैं। अरे सारे, अपने मेहररुआ के छोड़ देबा तो अपने सबका तो बुराई होए। हाँ दादा, हंसी खसारत होए गाँव में। तब का, हंसी खसारत होए कि ना होए? और मान ले, अब्बे झझक के चली गए अपने नैहरे, अपने भाई बाप का बलाइ लिहिस, और ओकर भाई बाप लइ जाके ओकर कहूँ अंते बियाह कइ दिहिन, फिर ओकरे लड़िका बच्चा होइहैं, जहाँ जाए ओकरे मान लिया लड़िका बच्चा होइ गए, तब तो अपने सबका नकिया काटे। हाँ दादा, तब तो सब जानी जइहैं कि एनहीं कमी होए, तबे नाई लड़िका भवा इनके, और मेहररुआ चली गए तो ओकरे लड़िका होइ गए। अरे दादा, बड़ी बेइज्जती होइ जाए, तब तो हमार कुल पोलिये खुली जाए। सारे देश दुनिया सब जान जइहैं, तोहार केतनो देखवारी कराओ, बियाह न होए, कि बियाहवै न करे, कहे कि एनहीं में गड़बड़ी बा। नहीं दादा, दादा, अब हमरे कुछ समझ में आवत नाई ना, अब तू ही कौनो जुगाड़ लगावा। ए दादा, कुल मिला के अब हमरे समझ में ना आवत बा, तू ही कुछ जुगाड़ लगावा, का होए, का न होए। ए बेटवा, एक बात हमरे दिमाग में आवत बा कि सांपो मर जाए, लाठी न टूटे। अरे दादा, कवन जुगाड़ बा, बतावा तिनची। देख बेटवा, घर के बात घरहिन में रह जाए, जान लिया ठीक बा। दुरहिन तुअर चली जाए तब बुराई बा, ना ओकरे लड़िका होइहैं तब बुराई बा। तो ये सब कुछ करा जाए कि आपस में यही घरहिन में कुछ समझ बूझ के रह जावा जाए, बहरे का मनई कुछ जानी न पावे। ए दादा, अब तोहरे हाथे में हमार इज्जत बा, तुही जवन करे के होए करा। देख बेटवा, वह घर में परी रहत है, और हमहू वही घर ही परा रहब। ना कुछ होए सारे का, तो हमही ओका बोका खेल लियब। ओह में का करे के है, कम से कम कुछ भला तो होइ जाए। हाँ दादा, सही कहे, एहमा कौनो बुराई नाई ना। हाँ, एहमा कौन बुराई बा ससुर? अरे दादा, जवन काम किहा बहुत समझ बूझ के किहा, और ई बात खाली हमहिन तुहिन में रहे के चाही, केहू जाने ना पावे। हाँ बेटवा, अब ई बात हमहिन तुहिन में रह जाए, बाकी केहू जाने ना पावे, नहीं बहुत हू हू हा हा होइ जाए, जानत हया? हाँ दादा, हाँ जानत हई, जान गए हम, एकदम समझ गए। तहका कुछ दिन की ताईं पठाई दिया बहिरे, अपन चला जाए और यही हम पॉइंट मार दिया। हाँ, ओकरे बाद यही भीतरे भीतर सब सिस्टम सही होइ जाए। और जानत है बेटवा, घर के बात घरहिन में रह जाए और अपने सबके मनसो पूरी होइ जाए, घर में एक ठो लड़िका होइ जाए। हाँ, हाँ दादा, बहुत सही कहे, एकदम सही। सोच बेटवा, इतना शान से चलत है समाज में, अब्बे ना घर में लड़िका होए, तो ई शान कौने कामे का बा, सब माटी मिली जाए। हाँ दादा, ई बात तो सही कहे। अरे दादा, अब का कही, हमार इज्जत अब तोहरे हाथे में बा, तू ही हमार नैया पार करा। अरे टेंशन ना लिया बेटवा, हमरे रहते तू काहे चिंता करे है, हम सब सही कइ दिया। चला, चला, खा पिया मस्त रहा, चला। आगे हम देखत हई काव करे के बा। बूढ़ा नाही तो अपने बेटवा के ना कुछ बोलिहैं, जब होए तब हमहिन के बोलत रहत ही, काहे ना लड़िका होत बा, काहे ना लड़िका होत बा। अपने बेटवा के ना जांच पड़ताल जाए के करौती कि काहे ना होए पावत है। याह, आइ गए पड़ाव मारि के, कहाँ गा रहा? अरे मलकिन, काहे इतना भड़कत हया? गए रहन काम से। कौने से काम से गा रहा है? कबो हमसे बताए के ना जाते कि हियाँ जाते, हुआँ जात है। अरे अब झाड़ो फिरे जाई तो तुमसे बताई के जाई? वैसे जहाँ गए रहन बतावत हई, काहे परेशान है? गए रहन डॉक्टर के यहाँ जांच करावे। हाँ, तो का भा? का निकरा रिपोर्ट में? का निकरे का? रिपोर्ट में हमार सब सही बताए बा, हम एकदम बिल्कुल सही हई। डॉक्टर कहिन तोहरे में कमी बाय। का कहे? जवन सुनी उहे कहत हई। डॉक्टर कहे हैं कि तोहरे मेहरारू में कमी बा, तोहरे में कौनो कमी नाई ना, तू एकदम 100% सही है। तुमसे कहत रहन है कि हमरे अंदर कौनो कमी बाय ना, तोहरे अंदर कमी बाय, लेकिन तू मानत नाई रही हो। अरे मोरी माई रे, ई कैसे कहत है ये? कि हमरे अंदर कमी बा। हमें ठीक से याद बा, जब हमार बियाह नाय भा रहा, तब एक दाईं हमसे गलती होइ गई रही, तो हमार माई दादा हमार सुई दवाई कराए के हमका ठीक कराए रहे। अरे निमहरू गाड़ू कहत है तोहरे में कमी बा। लागत बा रही दहिजरू पुतौ में कमी बा, अब आपन कमी छिपावे के मारे हमरे अंदर कमी निखारत है। हम सब चाल बजिया इनके समझत है। अच्छा हे दादा, हम जात हई खेतवा सींचब, और तू जा कुछ जुगाड़ लगावा। अच्छा ठीक बा बेटवा, तू जा खेते, तू खेत संभारा, हम तोहर मेहरारू संभारी। चला बड़का दादा। ना जानी कहाँ हमार तमकुइया धई दिया था दहिजरा का पूत, मिलबइ नाई करा। हे, यहर बूढ़ा तमाकू हेरत है, वहर बुढ़ऊ गए गोलमाल करे। हे बूढ़ा, हे बूढ़ा, बुढ़वा बौरान बा। हे बूढ़ा, हे बूढ़ा, बुढ़वा बौरान बा। अपने पतोहिया के पीछे एकदम पगलान बा। हे बूढ़ा, हे बूढ़ा, बुढ़वा बौरान बा। अरे मोरी मैया रे, ई करेठवा हुए गावत बा का? करेठऊ दहिजरा पुतऊ, इहे कुल गवनई तुहे आवत है। भागी जाए ना, मारा मुँह पछावा का होई जाए। अरे बड़की अम्मा, हमें का डांटत है, हम तो जाते हैं, बाकी आगे जवन होए तवन भगबे करबो। हैया माई पकड़ लिए, नान नान लड़िका बौराई गवा है। जाए जाए, टहली के चक्कर में आज कपड़ा उतारे के भुलाई गयन। लावा हाली से कपड़ा उपड़ा उतार के धई दी, तब लागे चूल्हा उल्हा बारी। हाँ, बढ़िया मौका मिला बा, अब चली तिनची पतोहिया क पटाई। अरे मोरी माई हो, ई हमें पिछवा से के छुअत बा? अरे मोरी बापा रे, ई तो हमार बुढ़वा हुए। अरे बुढ़ऊ, ई काव करत है? तोहरे लाज शरम नाई ना कुछ? पतोहू के आए के छुअत हा पाछे से। अरे दुल्हनिया, काहे इतना भड़कत है? वैसे जब तैं गुस्सात ही तबो हमका बड़ी नीक ही लागत ही। अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, अरे ई काव कहत बा बुढ़वा? अरे बुढ़ऊ, सठियाई गया का? ई सब काव बकत है? अरे हमार पतोहिया, हमार जानू, तैका त हम गवनवा में खिड़किया लाई झांकत रहे। अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, पगलाई गवा बुढ़वा, हाय राम हो, अरे गोहर लगा हो, अरे बूढ़ा कहाँ गई हो? अरे पतोहिया कहाँ भाग है रे? अरे कहाँ भाग है? अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, लागत बा बुढ़वा के नियत ठीक नाई ना, एकर नियत बिगड़ गई बा। अरे बूढ़ा हो। अरे बाप रे, अरे पतोहिया, अरे पतोहिया बहरवा ना जा, अरे बुढ़िया के ना बताओ। अरे बूढ़ा, अरे बूढ़ा बचाओ, अरे बूढ़ा कहाँ है यू? अरे दादा रे दादा, ई तो सब मामलवा गड़बड़ कई दिए बिया। अरे दादा, ई का भा? हियाँ काहे आके बैठा है मुँह लटकाए के? अरे झिनकू भैया, तोहरे मेहरारू के लगे गा रहन, तोहर मेहरारू जवन हल्ला मचा के भाग गई, जाए के बुढ़िया से बताए दिहिस। और तोहर माई आए के हमार ऊ कुटाई किहे हैं भैया, ऊ कुटाई किहे हैं, देखा ये हमार कवन दशा भई बा। जा दादा, तुहूँ एकदम हौहा नहीं रहा था। तुमसे कहेन आराम आराम से काम किया, धीरे धीरे तिनची कदम बढ़ाया, तू हौहाई जात है एक्के दाईं। अब का होए दादा, अब तो सारा मामला गड़बड़ होई। हे भैया, एक उपाय बा, एक आइडिया हमरे दिमाग में आए बा। कवन आइडिया दादा? एक काम करा भैया, तू चला जा बम्बई और तोहरे माई के पठाई दी नैहरे, और बचब हम और पतोहिया, तब तो जान लिया सब काम होई जाए। हाँ दादा, ई दिमाग सही लगा। ठीक बा दादा, तब आजे हम चला जात हई बम्बई और आजे माई को पठाई दिया। चला ठीक बा झिनकू भैया, जा फिर तू तैयारी कर। अब कहाँ बच के जाबू, अब कैसे कहे जाबू, बूढ़ा आवा बचावा। चला, बुढ़िया के पठाई दिहन नैहरे, बेटवा के पठाई दिहन बम्बई, अब चली तिनची पतोहिया पटरी आई। बेटवा का अपने हो बम्बई पठाई के, मजा करे बुढ़ऊ पतोहिया पटाई के, मजा करे बुढ़ऊ पतोहिया पटाई के। बुढ़िया का अपने हो नैहरे पहुँचाई के, मजा करे बुढ़ऊ पतोहिया पटाई के। बिना सजना के जीवन अच्छा नहीं लगता, ये बिंदिया चूड़ी कंगन अच्छा नहीं लगता। एक साजन चाहिए दीदार के लिए। बिन सजनी के जीवन अच्छा नहीं लगता। अरे मारी माई हो, अरे बापा रे, ई बुढ़वा फिर आइगा का? अरे हमार जानू, हमार दुल्हन, अरे हमार डार्लिंग। अरे मारी माई रे माई, ये का बुढ़वा के नियत एकदम बिगड़ गई का? अरे मारी मैया रे, अरे भागा, अरे बचावा क्या हो? अरे अब तुमका के बचाए डार्लिंग, अब के बा, ना बुढ़िया बा ना हमार बेटउआ बा। कहा था बुढ़ऊ वही रहा, हमरे लगे आया ना, हमें छुआ ना, ना फिर जान लिहा, भलमनसी बिगाड़िन जाए। हाँ, हाँ, तोहर बुढ़ौती अब सफल कइ दिया बुढ़ऊ। ई बुढ़ौती में जौन तहरे जवानी चढ़ी बा ना, तहार सारी जवानी हम झारी लियब। अरे मोरी मैया, अरे पतोहिया त कुछ कहत है, हमें बड़ा नीक लागत बा। कहत है बुढ़ंचू नहीं के चले जाए हियाँ से, नहीं फिर जान लिया भलमानसी बिगड़िन जाए का जान लिया, हाँ। अरे हमार पतोहिया मान जा। अरे मोरे माई रे, अरे अरे बापा रे, अरे मैया रे, अरे बुढ़वा बौराई गा बा, बुढ़वा एकदम से बौराई गा। अरे मोरी माई रे, ई का हुआ तब? अरे चाची, अरे चाची, हमका बचा लिया। अरे दुल्हनिया, अरे दुल्हनिया, का भा, का भा, ई सब का हुआ तब? अरे चाची, तू से का बताई, ई बुढ़वा हमार इज्जत लिए ताई उतारू भवा बा। हाय रे मोरी मैया। जा बड़कऊ, अबले जवन किहा तवन करबई किहा। मुला हम ना जानती रहन कि तू एतना गिर जाबा, अपने पतोहिया तक का न छड़बा। ई दखिनाही कहाँ से आके टपक परी? ए दखिनाही, तैं जाए के अपन घर दुआर संभाल, हमरे घर में दखल अंदाजी करे ना आवा कर। ए बड़कऊ, हमका ज्यादा धमकिया ना, बताए दिया थई। बेचारी तू सतावत है, हम दखल अंदाजी न करी, रही जा तोहार बताए। ओ देखा, बड़की जीजी के पठाई दिहिन नइहरे, अइये बुढ़ऊ बुढ़ौती में जवानी इनके छाई बा। हेलो, हाँ इंस्पेक्टर साहब, इंस्पेक्टर साहब बहुत जल्दी आवे। मोहल्ला नंबर 420, गली नंबर 412, मकान नंबर 7271, जल्दी से आवा जाए। अरे बाप रे, ई तो पुलिस बुलाए दिहिस। अरे दखिनाही, ई तो ठीक नाय करत है। हाँ, और जौन तू करत है, वो बहुत ठीक करत है। साले बुढ़ऊ बुढ़ौती में बहू को परेशान कर रहा है। अरे साहब, अरे साईं साहब, गलती होइ गई, गलती होइ गई साहब। साले मार मार के चमड़े निकाल लूंगा, बहू को परेशान करता है। वही दिन हमार पतोहिया हमसे बतावत ही रही कि बुढ़ऊ ऐसे ऐसे करत है, लेकिन हम विश्वास नाय किहन और चली गए नइहरे। भले कूचा जा बुढ़ऊ, भले। अरे मोरे भैया रे, अरे बचाई लिया बूढ़ा, बचाई लिया, हमार गलती नाई ना। अरे राम हो। ले साले और ले। अरे भैया रे, अरे बापा रे, हाँ दादा रे, अरे साहब, अरे साहब, अब न मारा जाए। हाँ राम हो। बता साले, बता क्यों किया ऐसा? साहब, अरे साहब, हमरे बेटा को बुलावा, वही मेरे बेटे को बतलावा, वही बताए। लगा फोन अपने बेटे के पास। हाँ साहब, हाँ साहब, लगावत है, लगावत है साहब, मरिहैं ना। अरे राम हो, पुर्जा पुर्जा उखाड़ लिहिन। अरे दादा रे। हेलो, हाँ बेटवा, कहाँ हया? अरे का भा दादा, काम होइगा? अरे भैया, कवन काम? काम तो हमार होइ जात बा। अच्छा, अरे दादा, यही मारा तुहें कहे नहीं, कुछ काजू बादाम खाई लिया, तिनची मजबूत होइ जा। अरे भैया, जल्दी चला आवा, बहुत जल्दी आवा। अरे दादा, एकर माने काम होइगा, 9 महीने बाद सठौरा के तैयारी कई दी। अरे चाची, देखा दिया है, बेटउवे बपवे दोनों मिला है। अरे मोरी मैया रे मैया, इंस्पेक्टर साहब, दोनों का कूचा जाए। बुला साले, बुला, अपने बेटे को भी बुला। अरे भैया, जल्दी आवा घरे, चाहे जहाँ हुआ, जल्दी घरे आवा। ठीक बा बाबू, आवत हई, हम तुरंते आवत हई। हम का बम्बई गए रहन, इन्हीं मौसी खिया तो बैठा रहन, तू ही तो कहा वही मौसी खिया रहा। काम होइ जाए तो हम बताउब, चला आया। आवत हई बाबू, तुरंते आवत हई। आ साले आ, आ तेरी भी धुलाई कर दूं। अरे दादा, ये का हुए? साले, यही सब करने को बाकी था। अरे मोरी माई रे, अरे दादा रे, अरे बप्पा रे, अरे भैया, अरे भैया, हमरे सबसे बड़ी गलती होइ गए। ऐसा हमरे सबका नाय करे के रहा भैया। अरे हमसे तो गलती होइ गए भैया, लेकिन तोहरे सब ई गलती कब्बो न करत जाया। ई सब मामला बहुत गंभीर रहत है, तनी सोच समझ के रहत जाया।